का करे बैठी हो तू? हाँ? खतम होइ गया, का करी, लिए देबू तबे बनौबै। तो खतम होइ गया, कहाँ बा का कुछ? का पीसत हो देखी? अरे, नो, नो, नो। क्यों रे? साहब, पता ही नहीं रहा, तू घूमत रहा, तो हम का करी, कहाँ से मांगी? कहाँ घूमे गए रे, बताओ, कहाँ गए रे घूमे, हाँ? अब तू जाना कहाँ गए रे। क्यों रे, क्यों रे? पिटिर पिटिर मुँह चलावे आवत तोहरे जाए। ठीक बा, तब हम पिटिर पिटिर मुँह चलाए ना, तोर संगे रहबे न करब। आओ, केकरे संगे रहबो? आओ, दे गाहन बम्बई गाहन, आओ हम। क्यों रे? जितने कहब ना, उतने करी। नाही, अब हम अलगे रहब, तो हम रहबे न करबे। जब होता तब डांटत रहबे। अलगे रहबो तो? केतना हम करी थे, तो हम मना के नाही होता। अलगे रहबो तो? हाँ, अलगे रहबे। ई सीरियल हो जौन देखत हो ना, ये तोहर बाप नाही दिए हैं। इहो ना देबे। क्यों रे? घरा में। कैसे ना देबू? हम क्यों रे? हमरा सास ससुर के हमरो भगवा काहे ना देबू तू? हक लाई काम करे है। खाली बोले जान को मुँह डोलाई। काम करी तो तोहर देखात नहीं, तो बैठी रही तबे तोहर देखात। क्यों रे? कबो खेते में गौखा बस लिपस्टिक लगाई लेबू, फूल ऐसे काट लेबू, दुल्हनिया बड़ी। काहे करी, घरे काम करी, खेते काम करी, एके काम देखा। तू कुल करबू, छोटवार हो कुल करबू, हम बाहरे करब, तू घरे में कर। और जमाना गा कुल करे वाला। एक घर रहती का पीसा, तो नमक क्यों रे? हाँ? हमारा जवन समझ में आवे, दिमाग खराब हो गया बाटे। ज्यादा बोलू कि ना कभी नहीं बताई देबे, समझ तू नहीं हमें। चल भाई बाबू से बताई हम। बाबू हो। बोला। 10 बीघा धान काट में आई। भैंसी कोर पानी, क्यों रे? गोबर पानी, कुल काम करत है। और वो जवन लियाई के आई है, गोरका जवन है, छोटका, कही तो अब उसकी याबा करे नाम पे तो। क्यों रे? तो पानी लाए बाटी ने। देख लो बाबू जी, केतना हम काम करी थे, एकर मन का नाई होत, हमेशा ही हमार हाथ काटत रहती, चाहे जितना करी, घरे कमा कमा बेटी करे। मजे रुपया लाए, मजे रुपया लाए। ए मजे रुपये लिए काम ना करी हैं। इनके समझा। क्यों रे? ए, जाके लड़किया हो समझ जाए, तुम तो वही समझ हम ना लेके आए रहे। अरे ले आओ, तोहार खत्म होई, पर में धरब। तो ओकर धरब तब ओकर इज्जत होए, और हमार खत्म होई गया तो हमहू खत्म होई वैसे गए। बाबू बन के संगे रहे ला ना, साल दो साल संभाल के ओकर बाद सही हो जाए। और तुम छोट बड़ा लिहाज किया करा। का बाबू? मुँह जिन लगा करा। तोसे बड़ी हमेशा है। ठोकत रहथिन, बोलत रहथिन, अरे दुलार लड़के तुम्हारी ठोक दी थी तुम्हारे। तू जैसे करत हो, तहीं सहूस काम किया करा। यहाँ देख, है तो बुढ़वा कुल मन बढ़ाए पहले से। उन्हें मन बढ़ाए है। देख तबे बूढ़ा चली गई। बूढ़ा को ये नहीं याद रहा बाबू, तू याद करत है, हम बताई देत है। मन ना क्यों रे? नहीं, अच्छा, जब सालों भर ना आए, कितना खटे हो। तोहरी ना तोहरो कई पाए, साले भर भर आए। तो हमें कैसा लाए बा? अब दो चार तो तब तो हमहू साल भरे करे, हमहू खेते में निकाल दिए रहा, हमहू गए धान काटे, तब तो ऐसे अकाज हो, तोहरे सहूर ना हो, सहूर ना हो, परदेस रहत रहे। तो घरो करे भी सहूर नाई बा। अब धीरे धीरे सीख ले। ए लड़के लाग हई, मुर्दी धान धरा रहा पीसे बिना, तब नून मरचा खूने थे, यही खेते में चना खाई। बताए रहो का का करे। नाई बताए कुल बताए रहे। एक करे के नाई रहता, ऐसे जबरदस्ती बतिया थिन बाबू, देखा तू दुई आँख करत है। दुई आँख ना है, ओ, तो मन हमके ढकेल दिन कान तोहार मुँह देख खून देवे, बताओ ऐसे बोल के। क्यों रे? नहीं, हम करे रहे, इन नौकर देखा थे ना। नौकरानी है ना बाबू। साल दो साल संभाल, खुदे करे ले, तब तो खुदे आराम करबो। ठीक बा, तोहार बात मानत है। हाँ। तू जा हो, जा दसा से सोवा, हम कुल करब, बाहर सोवा जी। नहीं जा, सोवा। बाबू ऐसे बोलत है, तोहरा सामने ऐसे बोलत है, काहे कितना बोलत है, देख ले। कौन से बड़ी है, इनके पीछे पीछे लाग रहा, सहूर हो गया। और तू मुस्कियात है, रहू मुस्कियात है, जितना पेंसिल पावा सब कुल तू ये नहीं देत है। पेंसिल तो देबे करब, छोट है ना, छोट होकर दे दे। तो हम कौन से बहुत बड़ी खोई गई, हम बहुत अभी ना पदन में छोट होना, देखा छोट लड़का, छोट पतो। तीन सुना पहले, छोट बड़ा जेठ बड़ में तू हो, तू संभाला। जेठ बड़ है ना, तो पहले जेठ, मतलब जेठ है, हमरे आगे रुपया आवे चाहे ना, तो हम कुल खर्चा देब, कहाँ कहाँ लागत बाटे। भुलाई जाओ, जब वो ना रही, संभावत रहे, भुलाई जाओ। तब कुल खत्म होई कहानी। हाँ बाबू, अरे बाबू, काम हम कुल करी थे, जौन देत पैसा उही जरन, उही कुल करत है, कोनो चीज ठीक ना है, अरे, रहू दे है, तोहू देत है, बिटिया ने कहानी सुना जा, समझ काम। हम ना जाई, अब तहार पेंसिल आए, तू छोटका का देबा, कुल हम ही देबा। नहीं ना, या तोहू दे, तोहू दे। नहीं, तू एक जने बतावा। हाँ, तुम लोग नहीं दे। हमहू चली जा, तोहरे बेटवा के लगे। यही रहा, तब यही करू, खूब बाहरे भीतर। हमहू चली जा, रहबे न करब। बेटवा के लगे चली जा, बेटवा ले रहे, कभी कुल न मिले। जब छोड़ के चली जाओ, जाओ बेटवा देखा। वो तो हम जानते हैं। हम करब तबो, ना करब तबो, हमार जस बाने तू देबे नहीं। आए ही बदे आ हो, छोड़ छोड़ चली जाबू। हम चले जाबे, जब इहे निहात रहे, इनका सब चली जा। हम जब याद करब ना जाबे, ये नहीं जाए, जब जाए देखा कितना लड़त है, तोरा कहा था छोट है, देख ला। तोरे मोहने केतना चपर चपर लड़त है। चार भैया नीचे को मोहल्ला गाँव का जाए। रहा दे नहीं, हम देख लेबै। आई तू दोनों जने रहा, दो जने जइया। का देख लेबा बाबू तू? हाँ। तू जवन हो गई, इनका ज्यादा मानत ना, तबे नहीं माना, हम छोड़ छाड़ के जाते हैं। इतना ना, तू छोट है। अब धान पिटवाए लिहा, छोट है, इधर आए मौज अति नहीं है। अरे धान मनई इतने रुपया दिया, छोड़ के दे दे, ठीक नहीं है। वही रुपया में तो हमें खाद बा। रुपया में हमें चाहिए, का करब अब? चलो ठीक बा, जाए बाबू, बनाई दे देवा कर, हमके मत देवा, हाँ यार। सुखी रहे, शांत रहे। नहीं, पहले गाँज दे है, भुला जात है अभी। ई देखावे वाला बोलत हौ कि दिल से बोलत? नहीं, नहीं बाबू, चाहे जो समझे, क्यों रे? जी छोड़े मत, जाए, अरे, पहले ना, बहुत पैसा ए बाबू, हम कहा थे ना, ना, अच्छा, ये बतावा, जब पेंशनिया निकलत रहे, तो वहीं पर गिनत रहो, हम तो ना गिनत रहे। तब गिनत रहे। हमारे तो सूझत ना, जी, क्या तब गिनत रहे, बड़ बड़वार रहे, अब काहे ये गिनत है? अब गिनत तो भाई मलकैया, अब हम ले। ना, ए बाबू, और यूट्यूब चैनल बनवा के देबा, ये छोड़ा, इनका चक्कर छोड़ देबा। ना, ना, तुझे मत कोई लड़का मही चेहरा देखई हम कैसन है, ई बाबू। अब वो, ये उहे बनवा थे, ये भाई का पैसा हम जात है, उनका कुल दे दी है, ले ले। घर द्वार अकेले। घर द्वार। जाए दे बाबू, जाए तुम भले गए, हम तोके बनोब क्यों, यहीं रहबे, जाए दे, जीव छोटे उनसे। हाँ, रोज रोज की चाही तो ना होए। उनका ए, कता भाई, अब इनका नहीं, नहीं।